रिश्ता मा। हे हाँ हो, अच्छा बोले ना क्यों जानी। दबायन तो। हेलो, हेलो, हाँ के हो बाबू, कहाँ लगाए हो? हे बाकी एक बेरी, एक बेरी, हे बाकी एक बेरी गंगन होइले बानी परदेस कमाए। अरे जीजी, मुँह देखउवा, एक बाक सामान है, देखा थियो। हाँ। या कोइली, तनी लइ जाना, पतरकी का कुछ गाना साना बताई देता। बड़की माई, फोन, फोन, फोन बाजत है तोहरे ब्लाउजिया मा। हे, हाँ, हो, अच्छा बोले ना क्यों जानी। Hello, hello, hello. पहिले उठाओ रे दीदी, तब बोल। चुप रहो, चुप रहो, दबायन तो। हेलो, हेलो, हाँ के हो बाबू, कहाँ लगाए हो? के? हम? हम मोटका बोलित है, मोटका बोलित है, मोटका। अरे दादा, ये सना जानो तो झिनकुआ का अम्मा बोलित है। हैं, कान के हो, बूझी नहीं पावत है हम। तो लगा दीदी, लगा, कनवा के लगा लगाओ। हेलो, हेलो, बड़की माई मर्द हो कि मेहरारू, दहिजरू पुतऊ हो कि दहिजरू पुतैनियो? आ चुप रहो रे कोइली, तो औराओ। खुदई नहीं जान पाई थे के हो। लगा दीदी, लगा, कनवा के लगा लगाओ, तब जनबे ना। Hello, hello, hello. हाँ सखी, आजा। सखी, जा तनी कहना चिन्ह पार है, नटकौरवे नाई रहा। हाँ बोला सखी, बोला। सखी कबले लगाई थे, हेलो हेलो कह के रह जात हिउ। का करी सखी, असैतिया दिमगवा बड़ा डिस्टर्ब है। और बताओ हाल चाल? हाल चाल तो नीका है सखी, हम आजै आई थे लड़किया देखै। ई काहे हो सखी अचक्के मा दादा? हमरे लोग तो बिहान जानत रहन, अबही निहा हम आई के खड़ी भयन है, तो बलुक अपने कोइली पतोहिया से कहित है कि एक ठो गाना बजाना सिखाए दे कुछ पतरका का। सखी देखो, हमरे बिहान मानी हुए, आवाजे अइबवा ठीक रही, का करे खाए, आई के लड़की तो देखे खाए। ए, का होई रे, आजै सखी हमार कहत ही देखे का लड़की। तो का भा बड़की माई, देखाई देउ आजै। दीदी, अभी हम कौनो तैयारी नाई करे है, हमरे डर लागी। हाँ सखी, हाँ सखी बोलो। सखी है कही तो कौनो तैयारी अबही नाई भा है। ऐसा कैसे ठिकाई सखी? कवन तैयारी करे क है, का तुहे लेवे देवे क है? अरे जौन कुछ हमें लेवे देवे क है, सिंगार दानी मा लड़की का सामान लई आई है, तू एक ठो मर मीठा का इंतजाम कर दो, पानी धानी पियाई दियो, का करे क है? सखी हो, हमरे बिहान मनिया हो, कह दाई कही तुहसे, आजे ठिकाई। का होई रे? कहत ही मानी हुआ बिहान, और एक दाई नाई दादा, 100 दाई हुआ बतिया रटत ही सखी हमार। दीदी रे, हमरे जान परत मारे डर के टट्टी लाग गा है। चुप रहू रे, सबका यह हाल रहत है। हाँ, बड़की माई, कैसे सबका यह हाल रहत है? हम देखा गए हूँ, हम तो तनिको नाई डरानी रहन। हेलो, हेलो, सखी, का भई रे, फोनवा मा के हेलो, हेलो करिस? जाओ बड़की माई, तार सखी हो और क्या, अभी तक बतुआत रहे, भुलाई गयो का? ए हाँ रे, हम तो बतिये बाती मा भुलाई गन कि सखी का फोन आए रहा। हेलो, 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 हाँ सखी। कहाँ सखी बिचवा बिचवा में फोनवा धई देती हो? हाँ सखी बोलो, अब कहूँ नाई धरब। तो सखी जाने रहो, अब हम पहुँचते है, तैयार वैयार बैठी है। तो ठीक है सखी, जैसन कहो, का करे खा। जवन कह पाइब अपने इज्जतिया भर करे कोशिश करब सखी, अब का करी जब अचक्के का कुल बात होई गे कि नाई। लड़की अगर पसंद आई गे तो ऐसन कौनो बतिये नाई फंसी। अरे सखी, लड़की के बात ना कर दादा, हमसे सुन्नर ओकर आँख है, हमार तो बलु गोल गोल है, ओकर अँखिया गोल नाई है हमरे घाट, तनिक तनिक लम्बा है। और हमार बरवा सखी जैसे घोड़ा के बार भुअर भुअर, और ओकर बार उ करिया करिया कि काउ बताई। सखी कहूँ तहार बहिनिया बरवा रंगती तो नाई? नाही सखी, अरे दादा, ई के कहि देस तोहसे? अरे हमार सखी उ बार वार नाई रंगती दादा, ओकर वैसे करिया करिया है। अच्छा सखी, जो तोहरे असही ना परे तो आई के ओकर जूड़ा उखाड़ लिहो चाहे। ये सखी तहार बहिनियो तोहरे घर जूड़ा बनावत ही दादा। हे, का होई रे? मुँहा से निकल गया कि हमार बहिनियो जूड़ा बनावत ही। अब हमार सखी कहत ही, ये ददई तहार बहिनियो जूड़ा बनावत ही दादा। अब का कही रे? कौन बहाना बनाई? हम तो बाऊ कुछ नहीं बता पाइब, हमार गोड़ कांपत है गर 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 नीचवे से, और जान परत है पेटवा उछलत हमारे डर के। लड़कवा जौन हमें देखा वाला है ही नाते। तो आखिर काउ कही, झट से बताओ कौनो। फालतू में फोन वोन पर इतना बात करही के नाई चाही, कोच्चिम कोच्चा निकारे लागी सखी। या बड़की माई, बड़की माई हो, कहि दियो ना कि जूड़ा ये हमारा बनाए रही था हमरे दोनों बहिन कि जौने खाना बनावत का खाना मा बार ना गिरे। कहि दे बड़की माई, कहि दे, ऐसे कौनो डर नाई परी बा तोरे सखी का। हाँ रे, हमार कोइली पतोहिया सही कहे, तोरे बड़ा बुद्धि है सही, जामनता इतना बुद्धि है। हेलो, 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 सखी, कहूँ डोल गई लागत है रे। तो अगर तोर सखी डोल गई हो दीदी, तो फोनवा काट दे रे, हमार हालत बहुत खराब है, उछलत है करेजवा डर के नाते। हेलो, हेलो, हाँ सखी। ए, बड़ी चाप्टर देखात ही हमार सखी रे। लागत है हमन का बतिया चुप मारे सुनाई लागइनी। तो यह चाल पर, यह चाल पर हे बड़की माई, कनवा के लगा लगाई के कहि दो, अच्छा चक्के मा जब प्लान बनाई लिहू तो जाई थे इंतजाम करे, धरो फोन। कहि दे इसे बड़की माई, कहि दे। सही कहत बा कोयली। हेलो, हेलो, सखी। हाँ सखी बोलो। आ सखी ऐसा हरदम हरदम कहि देत हू, हाँ सखी बोलो। अब फोने पर केतना बोली, अब आयो तब जेतना बोलाए पायो ओतना बोलायो हम्मे। तो का करे सखी, तुहैं जेतना बोलाए पाइब ओतना बोलाइब। लड़की देखे आइत है, लड़की का बोलाइब कि तुहैं? लड़किया का बतिया सुने का मोटा है कि पातर। अरे सखी, हमरे बहिन का गति ना पूछ, बड़ी कलाकारी बाय। फिनू बात बढ़ाइस दीदी आगे। बड़की माई रख दे, रख दे बड़की माई, ना बात बढ़ावा आगे अब। हाँ सखी, बोलो सखी बोलो। सखी ऐसन है ना कि रखो, रखो सखी, जाई थोड़ बहुत हाली हाली इंतजामवा कइ ली जब आवे वाली हो तू। ठीक है सखी, ठीक है, काटो, काटो, अच्छा काटो। हाँ, हाँ, काटित है। हाँ, दादा रे, कैसो फोन काटी, जौलिक भर बतुआनी है, हमरे जैसे ऊपर संसी लाग रहे रे। हाँ, तो इससे पहले का कहे जात रहन कोयली? जब हमरे सखी का फोनमा आया है, तो इससे पहले कौन बात बतुआत रहन तोहरन से? भुलाई गन। हमरे होश है दीदी, तू अपने पतोहिया से कहत रह्यो कि या कोयली, तनी लई जाना, एका कुछ गाना साना बताई दे, इहे बतिया कहे रहू दीदी। हाँ, इहे बतिया रहा। बकिर तो अभी बतिया कैसे हो पाई जब वो दादा यही लागे देखे आवती हैं। अब गउँवा का बात हुआ, पछुआ लंगिया मन का घर है, और तो टाइम नाहीं लागी, अब पहुँचो ना जावे। या जिज्जी, अरे दादा तू यहाँ खड़ी हो? ई करे का चक्के मा आए था हुआ होई का? का भैया? अरे हमारे जिज्जी, तोहरे पतरका का देखे आई गई तहार सखी। ये दादा, यही लागे फाटी परी बाय। हम तो जानी दादा, अबहीं एक आध घंटा लगई हैं। आ जिज्जी, जौन गौता तौन करो दादा, तो का करबू? अब का होई रे? अब का बताई, हम तो फरियासो नाई भयन अबहीं। पूछी दादा दखिनहिया से। कहाँ बैठी ही रे दखिनहिया? आ जिज्जी, वहीं बहरवा दुइ ठो कुर्सी रहा, डरियाए दिहन बैठी हैं। अच्छा तो एक काम कर ना दखिनहिया, एक काम कर, अब आनन फानन मा कौनो तैयारी नाई करब रे। त जा ललकी का बोलाए ला, हमरे तीनों मिली होई जाई, और पतरका जैसा हई वैसा एन्हे देखाई दी, ऐसा ओरिजिनल मेर देखाई ठीक रही, नहीं? हाँ जिज्जी, और का करबू? तो जा तै, तै जा ललकनी का बोला के ला हाली। जाइत है जिज्जी, जाइत है। या पतरका। हाँ दीदी। अरे ऊ, तुहे बोलावे लागन। या कोयली पतोहिया, सुनी? हाँ, का बड़की माई? तै जाना पतोहिया, जा पानी धनी पिया करती, एक ठो जग माज दे और गिलासा, और हम झिनकुआ के बप्पा से कह दी, ई तो कहो दादा वे आज घर ही हैं, कह दी उनसे झट्ट से मिठाई आने दे चार पाँच मेरउआ वाला। ए हाँ बड़की माई, और बड़के बप्पा लई आवे पिछोरवा कहीं, और हम दई दिए, और हम पलियटा मा कुल मिठाइया सजाई के, और गिलासा और जग माज का पानी भरी के, और पहुँचवा दे बहरे। ये दीदी, वही वरिया त रहिया देखा कर, कौनो आवा ना हम निपट ली। अते तो और ये नरक करे है तना डेरात है। जा निपट, देखी थे क्यों ना आई। हाली से ती पतरका तू निपट लियो, ओकरे बाद कोयली पतोहिया लगे जाए के घर मा एक दुई गाना जल्दी से सीख ले करे आवत है। दुई ठो गवई है तो गायू दिहे, नहीं तो तय नहीं हो पाई बियाह। और जानत है बप्पा हेरत हेरत मरी जात हैं। यही मारा अपने गाँव मा तोरो बियाह ठिकवाई था कि कहाँ हेरिहैं बुढ़ौती मा वो तोर बियाह। जा जल्दी कर, जा, जा। पहिले तू हरिया मुहा के रहिया देखो तो हम जाई यही छपरा पिछवा होइली। जा हाली हो। लड़कवा के मुड़वा मा तो बरवै नाई है। देख लिया सखी, यह हुआ हमार बहिनिया। आ दादा कुछ हम बनावटी वनावटी मेर नाई सजायन है, जैसे ही वैसे देख लियो। आ चक्के मा आई है, जैसे रहल तैसे तोहरे आगे ठड़िया दिहन। काव नाव है बिटिया तहार? पतरका तो। मेहरवा लड़कवा हमरही वरिया ताकत है टकलवा। लाओ हमहू वही ताकी का करे खाए। हे, तनिक ऊ हम्मे ताके, तनिक हम ओका ताकी। का भा सखी, बिटियावा पसंद ही तुहैं? हाँ, हाँ, बिटियावा मा कौनो कमी तो नाई देखात है वैसे। तो सखी कमी देखाबो नाई करी, इहो जान लियो, जब कमी है ये नाई है, तो कमी कहाँ से देखाई? जेकरे कमी है, तेकर देखात है अखिया समरे। अरे, ई सखी तू काव कहती हो? अरे, ई सखी तू काव सुनती हो? जवन तू कहती हो, वह सुनत हई। मुड़े मा बर हइये ना है इनके बेटवा के, अब हचक का पैसा छोड़वाइब। कुछ नहीं कही तो सखी, कुछ नहीं, कुछ नहीं। अरे लड़को राम से पूछ लिया था कि लड़किया पसंद ही कि नहीं। हाँ, सही कहे दखिनहिया, लड़कवे मियन है। हे भैया, तुहे लड़की पसंद ही? अरे ऐसा कैसे, पहले लड़किया बतावे कि हम ओका पसंद है कि नहीं, कि हम ही अपन बताई दी। बताओ बिटिया, तुहे लड़का पसंद है? हाँ, हाँ, हमरे बहिन का तहार लड़का एकदम पसंद है सखी। हमार बहिन नाई मुँह से कही कि नाई पसंद है। तब और का, हमरे लोग के घर मा ई कुल मेर नाई बढ़ावा है आगे बिटियन का कि खड़ी होई के कह दे नाई पसंद है। संकार तौ संकार, संकार दिया गया है हमरे लोग अपने घर के बहिन बिटिया का। का कहियो, संकार दियो है? संकार अइलू अपने घर के बहिन बिटिया का? तहार बतिया समझन नाई। संस्कार कहत ही अम्मा वै लोग, संस्कार का संकार कहत ही। अच्छा अच्छा, हम तो जानी दादा कहत ही बिटियावा का संकार है का। नाही सखी, उ कुल नाई कहा जात है, लेकिन जैसन कह पावा जात है, कहे कोशिश करा जात है। ये सखी, पूछ लियो, जवन कुछ पूछे जांचे को पूछ लियो, बिटियावा ठाड़ी है। कै तक पढ़े ही बिटिया? कै तक बताई दी, जै तक कहो तै तक बताई दी पढ़े है। ओ देखो, हम बताई कि कै तक पढ़े हो, तब तू है बतैबू? तब तू हमार जब सास बन जाबू, तो जौन जौन हमें सिखैबू, तौने तौने तो तोहरे टोला मोहल्ला के मनइन से कहब, तो वैसे सिखाई दियो, तै तक बताई दी। अरे तो उ कुल बात क बात है, जौन अम्मा तुहे सिखइहैं, वा का तू सबसे कहबू। प्रेजेंट टाइम के बताओ, जौन तुहे बतावे खाए। जरपेंट टाइम में यह बताई था कि पढ़े लिखे नाई है। जरपेंड ना कहो, प्रेजेंट कही जात है। हम नाई बोल पाइब, इतना कठिन है, हम जरपेंट कहब। है सखी, अपने जान तब्बो देखो बोल लेती हमार बहिनिया कि नाई, बहुत जनी के तो बक्कुर नाई खुलत। हाँ तब और का, देखो गुलाब के फूल अस गाल है, खड़ी है सामने, मनी बरत ही बिटिया तनी सुंदर लागती है। अरे दादा, जहिया सेनुरा उनुरा लगई है तहिया देखे कितनी नीक लगी है। सखी हो, जतना तोहरे मनमा हो कुल पूछ जांच लियो, बादी मा हमरे लगे फोन लगाई के फिर ना पूछो सखी, बिटियावा से जौन पूछे जांचे को पूछ लियो। अच्छा ई बताओ बिटिया कि तहार नाव पतरका काहे है? आजकल के जमाना मा नीक नीक नाव धरावत है सभे। हमरे घर मा ऐसे नाव धराई जात है, दीदी का नाव रहा मोटका तो हमार नाव है पतरका। हे सखी, महतारी बाप रहे पुराने जमाना, कैसे कुल नाव धरावत रहे तो का करा जाए, हमरे लोग का कवन गलती है? अच्छा चलो कौनो बात नाई है, हमरे घर आई है कौनो सुतार नाव धराई देबे। और बताओ बिटिया, सिलाई कढ़ाई जानती हो? सब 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 गुण है सखी, सब गुण है। हमरे घता नाड़ी नाई ही। काव काव सिया जानती हो? डोरिया हवा ब्लाउज, हुक्का हवा ब्लाउज, बटनी हवा ब्लाउज, चोली कट्टवा ब्लाउज, सिंपलवा ब्लाउज। ऐसन मेर हुक हुक लगाई दी थे कि कुचुर कुचुर देही मा गड़े ना। बुसट उसट नाई जनती सिया? पहले लेडीज का चीज बतावे दियो, टोक दियो बीचे मा। पहले लेडीज का पूछी जात है तो लेडीज का बताई था वही, जेंट्स का कहाँ बताई था? जब जेंट्स का बताई तो सुने। तू तो आज से इतना जवाब दिहू हमरे बेटवा का। उ तो हम पहले में सोचे हई कि अपने मोटका दीदी घर थोड़ो न करब, जैसे जीजा यन्हा दबाए लई गहा हड़की आए रहा था। हम तो शुरुए से मर्दे के दबाई, आजू से दबाए रहा तब तो अगवा चल के डेरई हैं। भाई देखो, आधी रोटी नून खाई लेबै, बकिर तो ई चीज नाई देखी कि हम सह पाइब कि हमरे लड़िका का पतोह दबावे। तो सोझे रोटी खायो ना, तब सह पैबू। आधी रोटी खाई के कैसे सह पैबू जब कमजोर रहबू? छोड़ अम्मा, छोड़, उ कुल बात, ज्यादा बात ना बढ़ाओ। जानत ही मूड़े क बार झरी गह के पूछत नाई है हमें। होई जाए दे बियाहवा कैसो हमार। ए हाँ रे, भुलाई गए रहन। हाँ तो तनी होश राखो। अच्छा ठीक है। या जिज्जी, हमें तो लागत है पतरकी का बियाहवा कैंसिल ना होई जा जिज्जी। चुप रहो रे, ततो औरो हमें डरवा दिए थे। फुराई कहा थी ललका जिज्जी, बड़के जिज्जी, देखो बूढ़ा सलाह करा थी अपने बेटवा से। अरे दादा रे, तोन्हरे तो इतना डरवावत हो कि जान परत है हार्ट अटैक होई जाई हमारे। ओहर मुँह कर तोन्हन, ओहर मुँह कर। और का का सिए जानत हो बिटिया? अरे दादा रे, अब जीव मा जीव बैठा, हम तो जानी यार मुँह घुमाई है तो ये कहिए बिटिया नाई पसंद ही। और तो लेडीज चड्ढी सी ली था, जेंट्स का जंघिया सी ली था पटरी हवा। और साया तो ऐसन सी ली था कि चाहे गेटिस लगाई के पहिनो चाहे डोरी बान्हो। और एक मेर और साया जानी था, ओमे बेल्टो लगाई लियो। और खाना पानी में काव काव बनावे जानती हो? पहिले नाश्ता बताई कि खाना? हे, ई तो हम ही गड़बड़ाई दिहन। हाँ हाँ, पहिले नाश्ता बताओ, नाश्ता, तब बादी में बताओ खाना। कुल बनाई लेथी सखी, कुल बनाई लेथी, कुल बनाई लेथी। अरे दादा, तरकारी छौंकती है तो अगारवा छौंकी घर के पिछवारवा तक महकत है। हाँ, और दाल छौंक दिए तो जे बगले रही तेकर छींकत छींकत जान चला जाई, छन्न से छौंकती बा, खूबे टेस्टी दाल बनावती है। बताओ बिटिया बताओ। चुआऊ मीना बनाई लेत हई, और सेमई बनावे जानत हई, और चमन परास, औरवा पीस के, और भेली वेली सौन के वही मा घर ही बनाई लेत है चमन परास। आज तोहरे घर बियाह के तो एक एक चिम्मच रोज तुहे चटाई। और एक चीज और जानित है। और कौन चीज? अपने गौवा के पोखरवा पर जब जाइत है घूमे टहरे, तो वहाँ से भृंगराज का एक ठो पेड़ नाई आवत है, भृंगरजवा उखारी लाइत है, और ओकर पतवा पीस के रसा छान के और कांचे के बोतलिया में छता पर धई दीत है, और जेकर बार झरा रहे, ते मूड़े मा उ तेलवा संझा सबेरे लगावे, उ करिया करिया बार जामि जाई। अम्मा रे, तब तो एको रुपया चाहे दहेज ना मिले, बियाह यही से कर। का भ सखी, परसंद आइ ग हमार बहिनिया तुहैं? हे सखी, अगर परसंद आइ ग होई तो बताइ दियो, जान परत है कान काहे बैलिड पियसर हुमसियाई हमार। चुप रहु रे दीदी, ज्यादा ना डेराउ, सौ दाईं गरज कही तो हमसे करिहैं। सुसेन बैदवा घटा हम घर ही दवाई बनाइ देब, इनके लड़िका के बार कुल जाम जाई। काहे? तुहैं लागत है हमार बार झरि गा है? देखात तो ऐसा है कि जान परत है कि तो चमगादड़ चाट लिए हो तहारो मुड़वा, और कि तो छोटइये से टकला पैदा भय हो, जम्बै न करत हुए। देख अम्मा, तोसे कहे रहन घर ही किला मुड़वा में बिगा लगाइ ली बरवा वाला, तो तै नाई लगावे दिहे रही। अरे तो कोरिया हटवा लगाइ लिए होते, हटवा लगावे करती थोड़ा ना रोके रहन, जब तब ऐसे चलाए तो का करी? अरे अम्मा, घरा से चलन तो हम्मै लाग कि मुड़वा में लाग है हटवा। चुप रहो, अच्छा फुसलाइत है बिटिया का, होइ जाई बियाह, घबरा ना। अरे उ जानत ही बिटिया, बार वार नाई झरा है लड़िका के। अम्मा झूठ ना बोल, बाद मा पकड़ी जाबे, अच्छी बात नाई है। चपरहवा रे, उहे वाली कहावत है, भइल बियाह मोर करबे का, आइ जइहैं तो पूछ नाई उखाड़ पइहैं। तब तो ठीक है। यह ललकी दखिनहिया लागत अब की सलाह कइली ही रे कि बिटिया नाई परसंद ही। देखो का होत है जिज्जी, हमरा जियरा लाग है। जानती हो लड़की, उ यह नाते बरवा टकला कराइ लिहे है सैतिया कि ओकर बार जब बढ़े लागत है तो जैसे मेहरारुअन का चोटी गाँछ दियो वैसा होइ जात है। यही मारा कहत है कि मेहरारू थोरो ना होई, बहु बाढ़त है ओकर बरवा और बाढ़े से गाह कचाए, बस कहत है ऐसे नीक छिलाए रहो हरदम। तब तो ठीक है सखी, हाँ, ऐसे छिलाए तो रही के चाही। कौनो मेहरारू हो कि दादा केहू कह दे मेहरारू टकली ही, जब इतना बाढ़त है तो मेहरारू तो बने का नाई है दादा कि कहूँ जाए के नचनिया बनि के नाचे के तो बार रखाई लियो। चलो सखी, कौनो बात नाई है, मरद हुए छिलैले रहिए तो का भय। अब लड़िका हमार परदेस रहत है, जनते हो कमात धमात है बहरे, घरे कब्बो रहते नाई रहे, नाई तो तोहरे लोग देखतिउ कि हाँ मुड़वा में बरवा है कि नाई। अब यह लड़की के देख देखौवल का बात चला, तू ही कहियो हमरे बहिनिया से कह दो सखी अपने बेटवा के बियाहवा, तो हम कहन अब लाओ लगे हाथ बोलाइ के लड़का का लड़की देखाइ दी। चलो अब उ कुल बात छोड़ो अम्मा, पूछो लड़किया का पसंद है हम। बिटिया तुहैं हमार लड़िका पसंद है? पहिले वो बतइहैं तब बताई। तू तो हम्मै पसंद हिउ। तो तुहू तो हम्मै पसंद हो। चला दादा, जियरा निश्चिंत होइ गा, लड़का का लड़की पसंद है तो और का चाही। चलो अब यही बात पर एक ठो गाना गौनई सुनाइ दो तो लड़की। ये सखी, गाना बजाना तो वैसे नाई सीख पाए रही, बकिर तो जौन हमरे घरा कोइली पतोहिया आए बाय, उहे एक ठो सिखाइ दिहे बाय। कहत रही कि यह कुल मेर गाना हमहू गाए रहन जब हमार देखैया होता रहा, तो हम्मै जुरतिन सब पसंद कइ लिए रहा, तो तुहू यह गाइ दिहो, तुहू सब पसंद कइली, तो वही के बतावल गाना गाई सखी हमार बहिनिया। ओ तो का भाई, दुल्हिन बहुरिया घर मा और काहे रहती हैं, जौन आपन बीता है तौन सिखावती हैं, इन्हें तो अच्छा है। सुनाओ बिटिया, सुनाओ। हे नैहर में हे गोरी, कुछ कइले रह्यू कि ना? हे प्यार मोहब्बत के बतिया बतियौले रह्यू कि ना? हे जियरा कई कसम सच बोलतानी। हे बाकी एक बेरी, हे बाकी एक बेरी गंगन होइले बानी। अरे, अरे, ई कुल भोजपुरी, भोजपुरी हम्मै तनिको नीक नाई लागे, चाहे बियाह है हमार हुए चाहे ना। हाय रे दादा, सखी अब का होई? फिल्मी कहो गवाई दी, फिल्मी गाय लेथी। हाँ भैया, फिल्मिया वाला सुन ले तौन नीक दादा, ऐसा ना कहो। सुनाई दो पतरका, सुनाई दो फिल्मी पर का। फिल्मी पर के सुनाई दियो। अगर हमरे लड़िका का पसंद आइ गए गाना, तो मुँह देखौआ भरी बाकस सामान ला है बच्चा लियो तू, और पानी धानी पी हमरे लोग निकरी। ये टकलवा मोछिया हवा, चाहत है कि वैसे रह जाता है, बौरान है, भोजपुरी तोका चाटी, हैं? सुन ले चाहे जौन जौन गावती बा कह दे बहुत अच्छा है, नहीं रह जाबो ऐसे। ए हाँ अम्मा, फिन भुलाई गए रहन सही। सुनाओ बिटिया सुनाओ। हे जब दिला ना लगी दिलदार, हमरे गली में आई जाना, आई जाना, आई जाना, आई जाना, आई जाना। जब करे खोई, हे जब करे खोई ढियरा कुल बात, हमरे गली में आई जाना, आई जाना, आई जाना। का बा सखी, नीक गाइस? हाँ, हमें तो नीके लाग। बताओ लड़का राम, कैसन गाइस बिटिया? अच्छा है, अच्छा है, कुल अच्छा है। चलो सखी, जीव मा जीव, बैठा मिठाई खाओ, मुँह मीठ कराओ। हाँ, लड़का लड़की राजी तो का करेगा काजी, बिहान पंडित बोलाई के और दिन उन देख लियो, बियाह ए समय करे खा हम्मे, काहे से भाई लड़का हमार फिर चला जाए परदेस कमाए। अरे जीजी, मुँह देखा हुआ एक बाकस सामान है, देखा थियो। हाँ, तब और का, दिला खोल के लाही।